नहीं, नहीं, अरे दादा, अरे दादा, ए, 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 ए। अरे बाप रे बाप। अरे दादा। बॉस, दुई चोमू तो आइ गए, नहीं हुए का? अबे मारब थप्पड़ उलट जाबो। अरे चोमू लागत है तू का? Hello man. Hello man, how are you? कैसे हैं भैया? ठीक है, ठीक है, लाओ, सामान लाए हो? हाँ, सामान तो है। लाओ। ले लो। लाओ, रोकड़ा, दे दो। रोकड़ा किधर है? देना भाई, देना यार, कि थप्पड़ खाए के मनी हो। रखने का। अरे रुको, पहले चेक तो कर लें। अरे बिरादर, ये क्या करते तुम? अक्खा मुंबई में माल का इतना खपत है, हम लोग माल तुमको लाके दिया बिरादर समझ के, और तुम माल का तौहीन करता है, इसको रख के। अरे कूल डाउन, कूल डाउन ब्रो। ऐसा है भाई साहब, नहीं समझ रहे हो, अमेरिका से है ना। जैसे मतलब ये है कि हीरा है, अब इतना चमक होइ जाए कि पूरे चौतरफा उजियर होइ जाए, और कोई जान गवा तो जान के खतरा भी तो बन सकत है। अरे यार भैया, लेकिन चेक नाहीं करबे तो कैसे लेबे? मने ई वजन हइया ही नाहीं है। हैं? वजन? अरे भैया, हीरा है, हीरा। अरे हीरा ईंटा पाथर लोहा थोड़ी ना हो जाएगा कि गरू रहेगा। अरे हल्का होता है, इसका वजन हल्का है। हाँ, सही कहत है हो। हाँ गुरु, विश्वास हमें पड़त है थोड़ा थोड़ा। नहीं। भाई हीरा छोटे सा रहत है, बहुत महंगा रहत है। तब ना खोला जाए? अगर मैन तुमको यकीन नहीं है तो तुम खोल के चेक कर लो। साला कोई भी लुक्खा आएगा, मार के पाँच लपोटा, साला माल छीन के लेके जाएगा, तो हमको मत बोलने का। हाँ। लेकिन यार, हमरेन से बड़ा लुक्खा ये क्षेत्र में के होई गए, हैं? अरे, हमरेन से बड़ा लुक्खा के होई गए, बताओ? नहीं, नहीं, ना समझा तो। नए नए लौंडे तैयार होन करते हैं भाई, आप ना जाना तो मार्केट में नई ब्रांड आवा करत थी। ए भाई, बात सही है, सही बात है। इस बिजनेस में इतने दुश्मन होते हैं, साला गोली कहाँ से मारेंगे, कहाँ से निकलेगा, कोई मालूम नहीं होता। अरे यार, तू तो बड़ा गड़बड़ चीज कहि देउ, कहूँ गलत जगह ना गोली मार दे। भैया, ऐसा है, घरे जाओ, माल खोलो, बराबर ना रही तो बतायो। कौनो बात ना भैया, कौनो बात ना, चलो, चलो। हाँ, चलने का मैं। हाँ, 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 चलो, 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 चलो। एक सही से रखो यार। लेकिन पेटी खोलने का नहीं। ठीक है, ठीक है भैया, बाय, बाय, बाय। ए बॉस, हाँ? देखा, देखो, यहाँ ना खोलो, हाँ। घरे चल के खोलो, नहीं अन्हरा अन्हरा जाबो तो दिक्कत होइ जाई। अरे यार, रुक बे, रुक, तनिक भर तो देखा जाए, तनिके भर रोशनिया लागी, बैठ गदहा। तनिक सा देखो बॉस। हाँ, हाँ, तनिक भर देखा जाई। बॉस, हाँ, कहूँ रोशनी ना देखात, खोल बे पूरा पहले। अरे बॉस, ये तो पूरा सूटकेस खाली है। अरे फेंक के कर, अरे गुंडस गुंडई, मने बाप पूरे दुनिया के यहाँ हम लूटित है, और वहीं हम्मै लूट के लइके चले जाए दू ठो लौंडे। ऐसे तो न जाए दे बेटा लोग इनके यहाँ। चलो, चल के बंदूक उठाओ घर से और हेर के उन्हें गोली मारे के। हाँ, चलो बॉस। हाँ, चलो। लेकिन रुको बॉस, लइ गए 1 करोड़ तो लइ गए, 1000-1500 के सूटकेस वही होई लइ चली है। 1000-1500 के सूटकेस में बाझा, करोड़ों रुपया लइके चला गए, दिमाग खराब है तोहार। फेंक, फेंक ओका, फेंक। चल पहले बंदूक उठा। हाँ बॉस, चलो। जिंदगी एक सफर है सुहाना, अरे यहाँ कल क्या हो किसने जाना। ए कल्लू, हाँ? रुको तो बताई, अब रहाइस नाहीं हुआ था यार, हमें बिना माल देखे। अच्छा यार, अब हियाँ गाँव में देख लो, पूरे गाँव का जना दो, यही तो तोहार लालच वाली आदत बड़ी खराब है। सुन एरिया है यार। हाँ? तो रखो, रखो, चेक कर ले दो। पहले देखा दो चारों तरफ, कोनो साले आवत तो नहीं है। हाँ, देख, देखो, देखो, देखो। नहीं, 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 जल्दी खोलो, जल्दी खोलो, जल्दी खोलो। ए, अरे बाप रे बाप। अरे दादा। अरे हजारों रुपये। अरे दादा। हल्ला ना मचाओ, हल्ला ना मचा बे। हैं? हल्ला ना मचाओ। अरे, यहसे तो पूरा जिंदगी सुधर जाई कल्लू हमार तहार। अब तो जीवन में कोई काम ही करे के जरूरत नहीं। ससुरे कहन यही रुपया खाली निकाल निकाल खाओ। अब ऐसा है, बैंकॉक चलो। हाँ? बैंकॉक चलो, साला पूरा शारीरिक मसाज कराई, गोरहर होई के बैंकॉक से आएंगे। अरे नहीं, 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 कल्लू। हाँ? अबे कुछ कसर रह गया है यार। नहीं, नहीं, नहीं। पूरा जिंदगी न खाई पावा जी। अरे पूरा जिंदगी खाओ जी। अब ऐसा सुनो, हाँ? ई एरिया छोड़ के और सड़ाक दे यहाँ से निकल लो भाई, नहीं तो वो अगर पहलवान हरामी है साला, वो जान पाई तो गोली ऐसा जगह मारे कि कोनो पता ही नहीं। अरे रुको, डराओ ना, अब उधर चले ना जाई। हाँ। और देखो, आदमी का कब तक लूट सकत हो? कब तक? जब तक वो लालच करी तब तक, क्योंकि हर आदमी लालची है, लालच देबो आसानी से लुट जाई। नहीं, ये तो बात सही कहे। हाँ? हीरा चक्कर में जैसे उन्हें गोंडा राम का लूटा गा, 5 मिनट के अंदर निकल आवागा। अब ऐसा है, हम तुम्हें कोई पकड़ ना पाई है। हाँ, यही तो सही कहे। हमरे पास एक तरकीब है, एक आदमी है। कौन तरकीब? वह का माल निकाल लियो तो हम तू अमेरिका चला जाइए। हाँ? सुनो, इधर आ, बताई। अच्छा, हाँ? का बात करत हो, तब तो साला जिंदगी सुधर जाई। हाँ। अब विदेशों में खाली रहो, साले घूमो, ऐश करो। चलो, ये माल लुकवाओ, दूसरा माल ये माल लुकवाओ, बताई। लेकिन ऐसा सुनो, हाँ? एक बातें जाने रहो, खाली हमार कुछ ना करायो। हाँ। ऐसा कराइ दो कि साले हम गोरहर होइ जाए, एकदम सनी देओल लागी। अरे बिल्कुल, बिल्कुल, हाँ, परेशान ना हो तू, है सब कुछ करवा देब कल्लू, लेकिन ऐसा है, जस बताए हैं प्लान फेल भा तो जान ले बड़ी दिक्कत होई। नहीं, प्लान फेल ही ना होइ दिया जाए। हाँ। अरे जिंदगी है सफर है सुहाना। सही कहा भैया जी, बहुत सही बात कहो। साले को का उठाइ लीन जाए 10 दिन के अंदर, सोचे थे। बिल्कुल, बिल्कुल। हैं? लाओ, ए, सिगरेट लाओ। ए, सिगरेट लाओ, भैया जी के लिए सिगरेट निकालो, जल्दी करो। अरे यार, मंगरू कहाँ लेके चला तो हाथ काँपत है यार बुड्ढे का। यार, अब यहाँ एक दुकान है भैया, तो का करी? भैया जी, लेन जाए। भैया जी, अरे, कहा था बम्बई वाला जौन प्लाट है, गन ना कब्जा करे, साला गोलदग्गहवा रोक दे। हैं? हाँ? अरे, अतना हिम्मत, वका ही लागे दाग देब, चलो, अरे, अरे, चलो। अरे, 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 रुको, कूल डाउन, कूल डाउन, भैया जी, बैठो आप, बैठो। अरे, ढलई के रहते हुए गोलदग्गहवा के लिए आप जाबो? अरे, ओकरे लिए तो हम मंगरू ही काफी है। हाँ। साले का रातों का नींद उड़ाए के रख दिया ना, एक दिन ओके फैक्ट्री में आग लगाए दे, परेशान ना हो। सुबेरे हम उठी तो गोलदग्गहे ऊपर मिले। अरे बिल्कुल भैया जी। अरे बिल्कुल, अरे ऊ तो ना डरात है, लेकिन ओके फैमिली बाल बच्चे तो उठाए ले साले का रात हो बिरात। कुछ नहीं करे के, फैमिली से कोई मतलब ना है, बस खाली गोलदग्गहे का उड़ा दो। गोलदग्गे उड़ा दो, मंगरू, ला सिगरेट लगाओ। व्यवस्था बनाओ, गोलदग्गहे का काल उड़ावे के। हाँ, हाँ, चलो, पूरा व्यवस्था है भैया, कौनो चीज के कमी ना है। हाँ। कल्लू, हाँ? यही चौराहा हो, यही पर मिलत है आदमी। हाँ, तो चल बैठा। चलो, अरे चलो। छोड़ो यार, कहाँ से मिल पाई यार, चाहे रिलांडो हो, चाहे पिलांडो हो यार, कहाँ से मिल पाई? इतना बड़ा डीलिंग है, ऐसे थोड़ी ना फोन पर होइ जाई। जब बात पैसा का है यार, तो आओ सामने मिलकर बात करो, ना ये हमारे असिस्टेंट से बात करो। ए कल्लू, हाँ। बता पूरी बात यार। अरे देखो रोनाल्डो भाई, ऐसा है कि भाई डीलिंग करना है, मशीन तुमको चाहिए तो तुम पैसा ला के दो, 50 लाख में थोड़ी ना दे पाएंगे, इतनी कीमती मशीन है, कम से कम 5 करोड़ रुपए लगेगा, मशीन तुमको मिलेगा। फोन से कोई मतलब नहीं, सामने आके भाई बता यार, अमेरिका, सऊदी, दुबई सब बात कर रहे हैं यार। देखो भाई, अमेरिका वाले पीछे पड़े हैं कि मशीन हमको चाहिए, 10 करोड़ दे रहे हैं। अब तुम रोनाल्डो मेरे बचपन के जिगरी यार हो तो सोच रहे हैं तुमको 5 ही करोड़ में दे दें। नहीं लेना है तो रखो यार, लेना होगा तो फोन करने का। भैया जी, लाखों का डील होइ रही है, पार्टी लागत है बहुत मोटी है, अगर अपने तरफ आइ जाए तो काम बड़ा अच्छा होई। हाँ, तो पता करो का बेचत है ऐसा कि करोड़ों में बिक रहा है। एक मिनट, एक मिनट भैया। हाँ। भैया जी नमस्कार। नमस्कार भैया। अरे कहीं बाहर से आए हुए लागत है, बहुत परेशान हो, का बात है? यार एकदम मूडे खराब है भैया, क्या बताएं, क्या? अरे, अपने रोनाल्डो भाई को मशीन पैसा छापने वाली। हाँ। चुप, चुप रह लगा ना। अरे ना भाई, पैसा छापने वाली मशीन कहूँ है भैया का? अरे नहीं भैया, बस वही पैसे वाली बात है। अच्छा, अच्छा, अच्छा। समझ लो वही है ये। अरे तो भाई, क्षेत्र भैया जी के होए, भैया जी से मिलो आप लोग, कोई दिक्कत, कोई समस्या, कोई परेशानी, भैया जी तो कनपट्टी पर बंदूक धइ के काम करवइहैं तेसे। हाँ। ऐसा है, हमें लागत है बहुत सही आदमी है। हाँ, हाँ। ठीक है, अरे इधर आओ भैया, आओ, बताइ देते तुम्हें। आओ, आओ। आओ। अरे भैया, बात ऐसा है, हाँ, हाँ। हमरे लोगन पास है एक पैसा छापे वाली मशीन, जौन खाली दिन रात पैसा छापो। जौन नोट तू रास्ता में खर्च करत हो, दुकान पर देत हो, वही छपत है, वो सब हमही लोग छाप के मार्केट में सेल करते हैं। लेकिन जैसे अब हम लोग छापे से गन है लगता है, हाँ, अच्छा, क्योंकि हम लोग चले फिरे वाले आदमी, टहरे घूमे वाले, छाप पाइत नहीं, वो बेकार ही हमरे लोगन लिए। तो भाई, वके गाहक बहुत हैं, देश विदेश के हैं, लेकिन हम सोचते कि अपने देश में रह जाए वो मशीन तो ज्यादा बढ़िया है। विदेशी आदमी लेके जइहैं तो विदेश के पैसा छपिहैं, और अपने देश में मशीन नहीं तो देश के पैसा छपे। बात पूरी, आप दोनों के पूरी बात हम समझ गए, हाँ। लेकिन ई बात और तो कहूँ नहीं इधर ले किन गा क्षेत्र में। ना, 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 ना। कोई नहीं बतावेगा। हमारे रुको, रुको, रुको। हाँ? कोई एक अच्छा आदमी के तलाश है हमें। ये बात कोई से अब कहो भी ना। हाँ, हाँ। अब भैया जी बैठे हैं ना, काहे परेशान हो? अब एका निकलवाए दी। देखो, एका कि तो तू जानत हो, हाँ। कि तो ये, कि तो हम, कि तो रोनाल्डो मेरा बचपन का मित्र जानता है। 2 मिनट का टाइम दो, भैया जी से बात करके बताई थे। अरे भैया जी, भैया जी, अरे खुशखबरी, खुशखबरी, ऐसा न्यूज लाइन है, सुन के आपके कान बिल्कुल ठक रह जाए। अरे भैया जी, जौन दोनों जन का देखत हो, हाँ। ये दोनों जने नोट छापे वाले मशीन रखे, रुपया, रुपया भैया जी। हाँ। अरे डीलिंग वही करत हैं बाहर से, समझायल इन्हें कि और तो क्षेत्र में कोई से नाहीं बताए, कहीं कोई नाहीं बताए ने। हम कहे बिल्कुल कोई से कानो कान खबर ना होए, सांस ना लियो। भैया जी से बात करित है और हम मशीन लीत है। भैया जी, रातों रात करोड़पति होइ जाओ जाई, जेहका चाहा जाई ओका चीर दीन जाई। अरे, चुप रहो, हैं? चुप रहो। कौनो फ्रॉड तो ना होए? अरे पैसा छापे वाली मशीन कहाँ ऐसे मिलत है हर जगह? अरे भैया जी, पहले माल देखा जाए, एक हाथ लेना, एक हाथ देना। पहले बात करो, बुलाई भैया जी? बुलाओ, बुलाओ। एक आवत है, कल्लू, आवत है। हाँ, ए, भैया, का हुआ भैया? भैया जी बुला रहे हैं, भैया। अच्छा, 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 अच्छा। चलो। का भैया? अरे, मशीन लेक है का? देखो, मशीन तो लेक है, लेकिन तू लोग कौनो फ्रॉड तो नहीं करतो? अगर हमरे साथे फ्रॉड करबो तो देख लो। ए, तेरे के, हटाओ कल्लू यार, सौदा नहीं करे का। ना, देखा। देना ना देना यार, बंदूक देखा के का डर जाबे का? हाँ। ओकर बंदूक 52 ठो रखे हैं यार। 52 नहीं, फ्रॉड ना करो हमरे साथे, सही में मशीन है तो बताओ। अरे भैया जी, ना समझत हो बात का। अरे ये सब विदेशी मशीन है और चला जाई विदेश में, यहाँ हम लोग लेके आए हैं। ज्यादा बात ना करो, रोनाल्डो को दे देंगे मशीन और किसी को नहीं देंगे। जब देना नहीं है तो बातें खत्म करो। अरे भैया, अरे। बात सुनो, देखो ऐसा फ्रॉड बहुत ज्यादा है ना, ये लिए पूछे के पड़ता है। ऐसा मशीन लाओ, दिखाओ मशीन और रुपया बताओ। हाँ? अरे मशीन अब जेब में बांधे घूमे थे, कल्लू कार्ड दो। पकड़ो, कार्ड पकड़ो, कार्ड पकड़ो। कल सुबह 11 बजे यही ठिकाने पे पहुंच जाना, मशीन के साथ में नोट भी दिखा देंगे कैसा है। बिल्कुल, छापे वापे के सारा विधि बताओ। अरे, पूरा सब एकदम सिखावा जाए, परेशान ना, पूरा क्लास लेके तब जाओ। चलो, कोई बात नहीं। ठीक है? भैया जी। लेकिन सुनो, एक बात बता दी थे। हाँ? ये बात कोई बतायो ना। ना, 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 बिल्कुल ना, बिल्कुल ना। राम, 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 कुछ नहीं। नहीं तो सरकार उठा ली मशीन हो। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, सरकार का भी तो जरूरत है निकलो, पैसा का। निकलो यहाँ से, भैया जी, निकलो। चल लो। भैया जी, इधर आवा जाए, इधर आवा जाए भैया जी। अरे हम ये कहित है, आप तो वैसा हड़कावे लागे, घर आए लक्ष्मी का वापिस नाहीं कीन जात है। करोड़पति हो जाओ जाई, माल छापा जाई। चलो ठीक है, कल चलो 11 बजे और का। चलो निकलो, ए। लेकिन पहले गोलदग्गे का पहले उड़ाओ, तो सब फोन करी। गोलदग्गे का तो जब चाहब तब गोली मारब, पहले ई काम करो, ए। नहीं, पहले चलो गोलदग्गे के पास, सुबह वहाँ चला जाओ। चलो। ढेलई। हाँ भैया जी। बहुत लेट होइगा, अबहीं आए ना ये लोग। हम्मे तो लागत है ससुरा धोखा दइ दिस। धोखा? हाँ। अरे हम्मे धोखा लेके कहाँ गए हैं? ढूंढ ढूंढ के मारब सबका एक एक जन का। सही कहत हो भैया जी, अगर धोखा फोन मिलाओ, फिर से फोन मिलाओ। रुको भैया जी। भैया जी, फोन तो एक व्यस्त आवत है। हैं? व्यस्त आवत है? हाँ भैया जी। अब गुस्सा कंट्रोल नाहीं होत है ढेलई। हाँ भैया जी, बात तो सही कहत हो। 10 मिनट और रुको, 10 मिनट। ठीक भैया जी। बाद देखो का तांडव मचाइत है। 10 मिनट और रुको बस। अरे कल्लू, हाँ? बड़ा सुनसान एरिया में बुलाए लिहिस यार। तो फोन लगाओ, काने में बताई। हाँ? अब फोन लगाओ। वो दिखात है, वो दिखात है, इधर गेट के अंदर लगाओ। हाँ, आएगा। अरे भैया, पहुँच रही है भैया, डिलीवरी पहुँच रही है, यक्के ऑर्डर थोड़ी ना है भैया, जगह जगह पहुँचावे के रहत है। अब कतना का कइ ले भैया हाथ गोड़। अरे देखो भैया, दिक्कत हो तो कहो ऑर्डर कैंसिल करी। कैंसिल करो, कैंसिल करो ऑर्डर। जॉनी का नाम काटो यार। हाँ। बात करत हो तब काहे दिमाग खराब करे भैया, पहुँचाई था ये कभी या पहुँचन है रास्ता में। देखो आराम से बेटा, आराम से, आराम से, टूट जाए तो दिक्कत हुई। ठीक है भैया, पहले फोन काटो यार, फोन काटो यार, लेना होगा तो लेंगे। 10 मिनट में फोन। अरे भैया, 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 यही मशीन है? अरे, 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 रुको, एक मिनट रुको। पहले मशीन चेक कराओ, ओकरे बाद पैसा लेबो कि पहले ले लेबो? अरे छोड़ो, यहाँ टाइम ना है, मशीन चेक करावे भरे कहीं है। दूसर आदमी यहाँ लाइन लगा, चलो ना हो तो जॉनिन भाई का दे दी यार, जॉनिन का दे दो। चलो यहाँ चेक कराओ, टाइम अरे, अरे रुको, एक मिनट रुको। बिना चेक कराए कैसे दे के जाबो? बात भर रही कि हम छाप के भी दिखेबे। सुबह रोनाल्डो फोन किया था, साला अपने को पैसा मुँह मांगा दे रहा है, उसी को दे दे रहा है। अब यार चेक करा, टाइम है। रोनाल्डो, मशीन तुम्हारी पार्सल हो रही, पैसा भेजने का भाई, रुको, रुको, रुको। रुको, एक बार सौदा होएगा तब मुकुर कैसे सकत हो भाई बात से अपने? अरे भैया, जितना दिखावे में टाइम लगे वो, उससे ज्यादा तो नोट छाप दे रही हो यार, देखे पता है भैया जी के क्या सामान आएगा, वापसी चला जाए तो तबाही मच जाए ये क्षेत्र में। अरे भैया, तो दो, एक बटन लगी है, ओमन कागज डालो, कागज सब रखा है, धड़ाक से मशीन पैसा छपे, चलो। ए भैया जी, बात मान लो, मशीन ले लो, नहीं तो दिक्कत हो जाए भैया जी। अब कहूँ दे दी, बेच दी तो बड़ी समस्या होई। ए, देखो, फोन आवत लेकिन अगर छपबो कैसे का? भैया जी, हाँ भैया, बस आ रहे, पहुँच रहे। है ना उम्मा, तो दिक्कत फिर का है? हाँ, तुरंत पहुँच रहे भैया, मशीन मिल रही है। हाँ, बात सुनो, बात सुनो, देखो ऐसा है, मशीन तो हम रख लीथे, कोई बात नहीं। हाँ। लेकिन कल आए के हमारे का सब छाप के जाओ, चाहे रात में ही आओ, लड़कन का समझाओ छापे के लिए, ना छप पाए हैं तो कैसे काम है, डुप्लीकेट हो जाए। हाँ, तो ऐसा बताओ, लड़का है, तुम्हें पूरा सिखाए के चला जाए। लेकिन सुन लो, अगर कहीं मक्कारी भवा तो जिंदा ना जाबो दोनों जने। अरे, मशीन नहीं चाहिए भाई, तो मत लो, इतना लफड़ा क्यों पाल रहे हो आप? ले, मशीन उठा लो, हाँ भैया, आ रहे हैं, आ रहे हैं भैया, मशीन रेडी करे, बस पहुँच रहे हैं, बस तुरंत। माल दे। हैं? माल दे। देव और का, कल सुनो, हैं? धोखा नहीं चाहिए अपने को। अरे ना, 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 अरे भैया, ये झूठ थोड़ी ना बोलबे। देखो, आराम से उठाओ दोनों लोग। अभी ना छुओ भाई, धीरे धीरे, पहले गाड़ी जाए दो हम। हैं? पहले अरे, निकले तो दो। उठाओ, इधर लाओ, आगे लाओ। हाँ, खोल, भारी खोल, है। खोल, बहुत आराम भारी से है। खोलो। मशीन लागत है अरे, बहुत। टेप पहले निकालो। अरे दादा, अरे भैया जी, ये तो फराड कइगा अपने साथ है। अरे, ये तो ईंटा भरा है मान, मशीन कहाँ है? अरे भैया जी, अब मशीन में ना बाझो, जल्दी पकड़ाओ बहन, बहुत एक काम करो। चंगई, इधर जाओ, तू इधर निकलो। ठीक भैया जी। सीधा है। ठीक। घेरो, घेरो बनाओ, घेरा, छोड़े नहीं है। निकालो इधर बाईपास, निकालो। हे, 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 अरे यार, भैया गवे है, घुमाओ गाड़ी, घुमाओ, नहीं तो मार डाला के बे, करे बंदूको है। अरे चलो भगाओ यार गाड़ी जल्दी। अरे। हैं? अरे वो पीछवा से किधर, इधर घुमाओ, इधर, इधर कहाँ जाता बे? इधर घुमाओ। अरे, अरे बाप रे, अरे बबलू, जल्दी, जल्दी, जल्दी भाग, अब तो लागत है बड़ी गड़बड़ी होइ गई। अरे साहब। अरे, अरे बाप रे बाप। भाग, भाग, भाग। पकड़, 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 पकड़। अरे दादा। अरे बाप रे बाप। अरे। अरे रुको, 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 एक मिनट, एक मिनट। अरे दादा, अरे दादा, पैसा ले लो। का समझो रहा? भैया जी का धोखा दे के निकल जाबो का? हैं? धोखा? कैसा धोखा है? धोखा? हाँ? कैसा धोखा? अरे, क्या मशीन के जगह पर ईंटा देत हो, हैं? ईंटा सप्लाई करत हो। अरे, मैनेजर के पास फोन करने का यार, ईंटा कैसे डाला फोन नहीं, पहले इनके कुटाई करो, मैनेजर का तो बात। अरे, नहीं, नहीं, अरे, अरे, ए, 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 यहाँ का लफड़ा हो रहा है? का लफड़ा हो रहा है? अरे, कुछ नहीं साहब, कुछ नहीं। लफड़ा कोई बातें नहीं है। नहीं, नहीं, यहाँ मार होत रहा, वही का होत रहा? नहीं। रुको, रुको भैया जी, हम बताई थे साहब से, साहब सुना जाए, हम लोग मशीन खरीदेन ना, तो पैसा ले लिहिन, लेकिन मशीन ना दिन, ईंटा भर के दे दिन। ए, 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 रुक, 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 रुक। रउ बताए देबो, पैसा छापे वाली मशीन, जेल में चला जाबो, जिंदगी में ना निकलबो। अरे साहब, गलती, गलती। हमें बात कर दो। हाँ। अरे, बताओ, का माजरा है? कौन मशीन के बात होत है कोई मशीन नहीं साहब, मशीन इंजन लगावे के रहा, खेत में देखो आओ चलत थी, वही इन्हें लोगन कहना खेत सिंचाई दो। अब ये जाते नहीं है कोई, वही बात रहा और कोई नहीं। अरे, आज जावा जाए साहब, नहीं, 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 नहीं साहब, ऐसा कुछ नहीं है। हम दो जने व्यापारी आदमी हुए, पैसा लेके आए ना व्यापार करे और पूरा रुपया ये तीनों जने मार के छोड़े लेत हैं। अरे दादा बनत हो दादा, हैं? तोहार बहुत शिकायत हो चुका है। दे, दे, अटैची दे, जल्दी दे, टूट के निकाल। दिखाओ हमें, दिखाओ हमें, कहा हमें दिखाओ। अरे नहीं साहब, हमें कुछ नहीं, खाली है। पूरा लाठी देखा तो, अब्बे लाठी, लाठी मारा, दिखाओ हमें। साहब, देखा जाए। हैं? इतना पैसा, इतना पैसा कहाँ से आवा, बोल? साहब, हम लोग व्यापारी आदमी है ना, बाहर से आए ना, यहाँ व्यापार करे। व्यापारी आदमी हो, व्यापारी आदमी, इतना पैसा व्यापारी आदमी लेके घूमत है? अरे साहब, जाल फ्रॉड करत है, वही तो हम लोग रोकत रहे ना, आपका बताए नहीं। अरे माई बाप, ये जो गाँव गाँव में धनकुट्टी मशीन चलथे, वही के हम लोग बिजनेस किया, पूरा मार्केट में सेल करी था, वही के रुपया लेके अपने अरे नहीं साहब, बिल्कुल झूठ कहत है, चोर है। चुप, चुप, बिल्कुल चुप। अभी सामान जाता थाना, और तहू चल बैठ, बैठ, एक मिनट बैठ, यहीं पे बैठ, चल। अरे, अरे, साहब, आधा घंटा के अंदर थाना पहुंचा होता है। अरे, मोटरसाइकिल उठा, चल साथे में यहाँ। अरे, साहब जौन है, सुना जाए थोड़ा जैसे, ला दे, घूस दिया चाहत हो, घूस दिया चाहत हो, जल्दी थाना पहुंचाओ। थोड़ा सा देख लेन जाए। विधायक जी के लगे फोन लगाओ, चलो बताओ। विधायक जी के लगे फोन लगाओ। ओहो, चलो अच्छा, चलो आए थे थाने पे, आए थे 5 मिनट में। चलो। सीधा, सीधा थाने में निकल, सीधा थाने में निकल, चल। कालिया, सीधा निकल, सीधा। रोक बे, रोक, बहुत नौटंकी किया हो। डायलॉग मार एकदम दरोगा का, तब वो जान जाता। हैं? नाहीं जान पाओ। एक्टिंग चापे रहे हुआँ। अरे भैया, कैसे जान जात? अगर ओवर एक्टिंग ना चापते, तब जान जाते। बात करता, तोरे अकिल ना, इधर आओ, इधर जल्दी आओ। ए, ए, कलुआ रे। हैं? 500 रुपया निकाल के दे दे, तो का बताई, जल्दी निकला जाए यहाँ से। हे बाबू, 500 रुपये में का होए वाला है? हाँ? 500 रुपये में का होए वाला है? मने वर्दिया के भड़वा न आई। लो पकड़ो, ज्यादा नौटंकी ना करो। और हुआँ कलुआ कलुआ के का कहत रहे बे? गलती हो गई, गलती हो गई, क्षमा कर, 500 और दे दो। का दे दे, अच्छा, दे दे, हटा यार, हटा, खाली कर, लेकिन अगली बार बुलाई तो समय पे आओ, इतना मार दीन कुल कि का बताई। जब तुम्हें बताए कि प्लान भी रेडी है करो, तो तू हुआँ से आवे में कितना देर लगाई दियो? कम से कम 20 हाथ उड़ाई दी। अब बात करिए सरपंच, फिर कहूँ ना आ जाए, तब दिक्कत हो जाएगा। तू पकड़ो अपन, हम लोग तू अपन गाड़ी घोड़ा संभालो, हम लोग चले थे, अब फिर बुलाइबे तो मिलियो, ठीक है? अच्छा, अच्छा, ठीक भैया, ठीक, जाओ, जाओ। ए, चलो, जल्दी, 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 जल्दी निकालो, हम लोग यहाँ ना रहे, नेपाल निकलो सीधा। हाँ, हाँ।